चलो सखी लेने चलें। हो मैया बाट रही अटल सुहाग, चलो सखी लेने चलें। अरे बहिनी, सुनत हई 10 तारीखिया का करवा चौथ ही हुए। एक साल हमरो बियाह के पूर होइ गे बहिनी, सोचत हई अब की हमहू उठाए लेई करवा चौथिया। हाँ बहिनी, अब की पहली पहली करवा चौथ हुए हमार, सोचत हई हमहू भूखी रही। देखित बहिनी अपने पूरे गउँवा मा करवा चौथिया के दिना बहिनी कुल मेहरारू जवन नीक नीक साड़ी पहिरत ही, जवन नीक नीक साड़ी बहिनी की का बताई। केतना जनी बहिनी लहंगा वहंगा पहिने रहत ही। बहिनी काने में झुमका पहिने रहिहैं, गटई में हार माला पहिने रहिहैं, और बहिनी हो जौन बाटे बिंदिया लगाए रहिहैं, नथिया लगाए रहिहैं। ऐसे बहिनी दुलहिन सजत ही कुल मेहररुए दुलहिन। बहिनी सज बज के वही छते पर जाए के खूब बढ़िया चौक वौक पूरी के, ओकरे बाद बहिनी अपने मनसेधुन के टीका उका लगइहैं, चंदन लगइहैं बहिनी, माला पहिरइहैं, तब का बहिनी आरती उतरिहैं और वही चलनिया मुँहा देखत ही। बहिनी चंदा मामा का देखिहैं, बहिनी सबका मनसेधुन बढ़िया बढ़िया खूब मिठाई रहत बहिनी, उहे खवावत ही। खवाए के बहिनी तब का पानी पियावत ही अपने अपने मेहरारून का। राम दे बहिनी, हमका देखि के बहुत निक लागत है। बहिनी अपने नैहरा में रहे ना, तो अपने भौजी औजी देखत रहे बहिनी, ऐसे हमरे भइयो के पूजा करत ही। बहिनी अब की हमरो बियाह होई बा, हमरो शौक लागत है। सोचत है बहिनी अब की करवा चौथिया उठाए ली। बहिनी हमहू भूखी रह, हमहू खूब बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी मिले, और बहिनी काने वाने में के खूब बढ़िया बढ़िया सामान मिले। बहिनी बढ़िया हमहू पूजा करब अपने पति देव के। बहिनी हमरे पति देव हमका मिठाई खवाई के अपने हाथे से पानी पियइहैं। और तो बहिनी कहियो पियावे वाला ना है, कम से कम बहिनी करवा चौथ भूखी रहब, यही बहाना पियाई देइहैं। लेकिन बहिनी सुने हई, पहली पहली दाँव करवा चौथ के सामान नैहरे से आवत है। देखी थी बहिनी, सब जनी पहिल पहिलौठी भूखी रहत ही, तो सबके नैहरे से बढ़िया बढ़िया पुरारे सामान आवत है बहिनी, करवा आवे, साड़ी आवे, बहिनी शौक सिंगार के कुल सामान आवे, मिठाई आवे बहिनी, फल फ्रूट आवे, हाँ, काजू बादाम आवे, चूड़ा आवे, लाई आवे, गट्टा आवे, बहिनी जेतना सामान मने लागत है, कुल बहिनी नैहरवे से सजाए बजाए के आवत है। बहिनी हमरे नैहरे से केहू देइन वाला नाई ना। बाबू हमार बहिनी हइये ना है, माई बेचारो बूढ़ पुरनिया हुए, रोज बीमारे रहत ही, अपने सुई दवाई से ना छुट्टी पौती। बहिनी कहाँ से हमका करवा चौथ के सर सामान देइहैं? फिर भाई बा बहिनी, उ तो बहिनी पुरहरे कमावे करत है। मुला जब से बहिनी बियाह गौन होई के तब से मेहरी लइके अलगाई गए। बहिनी हमरे माई के नाय पूछे तो बहिन बिटिया का पूछे? का बताई बहिनी, सबके देखा देखी हमहू शौकियान रहन है कि अब की हमहू करवा चौथ भूखी रहब, लेकिन लागत बा बहिनी सामान में न मिल पाए तो कहाँ से भूखी रहब। तो कहा थे बहिनी पहली दाँव नैहरन के चाही, हमार नैहर बहिनी वे लायक है ये ना, ना कि हमें लायक के केहू दिए। का करी बहिनी, लागत बा अब की भूखी ना रह पाउब। अरे जीजी का भा, काहे रोवत अहा? कुछ नाहीं हो ललका बहिनी, भगवान रोवावत हा तो रोवत है, और का। ए नाही जीजी, कौनो बात तो जरूरे होए, ऐसे नाही केहू रोवे लागत। हाँ बात बाय तो का करबू, जानी लेबू तो का हमार दुख हरी लेबू? ए काहे ना आए जीजी, हरे लायक होए तो काहे ना हरी लेबे। अच्छा बैठ ललकी बताई। अच्छा का बात बा जीजी, नैहरम के बीमार उमार बा का तोहरे? नाही बहिनी, ऐसन कौनो बात नाई ना, के बीमार आजार नाई ना, सब कुशले मंगल बाय। तो का बा जीजी, काहे इतना उदास भय हो? अरे ललकी, सुनत है कि 10 तारीखिया करवा चौथी हुए। हाँ जीजी, करवा चौथिया तो होबे करे 10 तारीखिया का। अब की सोचत है जीजी, हमहू उठाई ली करवा चौथिया। हाँ बहिनी, अब की सोचत रहन हमहू करवा चौथिया उठाई ली। मुला हमरे नैहर से कुछ लवहिन वाला नाई ने, कैसे हम भूखिन रहबे? हाँ जीजी, पहली पहली दाँव जो बरत उठाए जाते करवा चौथ के, तब सारा सामान नैहरन से आवत है। धोती, साया, ब्लाउज और करवा पितरी के, जेकरे पितरी के रहे, पितरी के ना, केहू सोने के दियत है, केहू चांदी के दियत है, और चूड़ी रहे, सेट वाली कंगन रहे, पायल रहे, बिछुआ रहे, सिंगार के पूरा सामान रहे जीजी, फल फ्रूट रहे, चिउरा गट्टा रहे, मिठाई रहे, काजू बादाम रहे, कि माटी का करउआ रहत है जीजी। पूजा पाठ के जीजी जेतना सामान हुअत है, चौड़ी, गट्टा, गरम बाइस मने कि जेतना सामान हुअत है, सब नैहरन से आवत है पहली दाएं। है तो बहिनी, ये तो सगरो टेंशन आवे बाय। अरे नैहर के दियइन वाला नाई बाटे, तो कहाँ से हम पाउब? ससुरे मांगिनी चांद तारा, नैहरवा से केहू ना आवारा। बाबू जो होते खबर मोरी लेते, भैया कई कवन सहारा, नैहरवा से केहू ना आवारा। ससुरे मांगिनी चांद तारा, नैहर ये जीजी, बाबू ना है मुला भैया तो है ना, अब तो पुरहर पैसा कमाबे करत है, उन्हीं लाई के दे दिए कुल सामान। अरे बहिनी, जब भैया भौजी हमरे छठे समाज से हमका एक टोक पूछते नाय, तो बहिनी भला करवा चौथ के सामान पहुँचइहैं। बस बहिनी, जेतना मेहरारू कहत है, ओतने करत है हमार भैया, जानिउ। अब बस ससुरारी बहिनी जाए के परे, तो महीनवा भरे में 10 दाँव जइहैं। मुला बहिन बिटिया के खबर ले कहियो ना आई सकते कि सालो 2 साल पर जाई, तंची हाल समाचार ले आई। भौजाई हमार इतनी हरहटी बा बहिनी कि हमरे महतारी बाप का नाय पूछे तो हमका का पूछे। हाँ जिज्जी, तब तो बड़ी समस्या बाय। और नैहर इनका सामान चाहबो करी पहली दाएं। वैसे जिज्जी, अब की हमहू उठावत है करवा चौथिया, तो काल अपने नैहर में फोन किए रहे, अपने माई से बतलाने हैं। कहने, "अम्मा रे, अब की हमहू करवा चौथिया भूखी रहब।" तो कही, "दही जब बहिनी, अब की उठाई ले तुहू।" कहने, "अम्मा, भूखी रहब तो कुल सामान नैहर के चाही।" तो कही, "वे हमा कौन बड़ी बात बा बहिनी, तू भूखी रह, हम कुल सामान जुटे जुहाई के देबे।" कही, "जात है आज धान कटवाई देबे और सादा कटवाई के एक बोरिया चूरा जो बाटे कुटवाई देबे। और का धान झुरवाए है, ओका झुरवाई के, ओका दराई उराई के पिसान उसान पिसवाई देबे चौरे के। 5-6 किलो चौरो रहे ताजा ताजा, नया नया, तो बांधी देबे।" कही अब की सुमरवा की बजरिया लागे तो चली जा बजरिया से अपन साड़ी, साया, ब्लाउज, चूड़ी, कंगन, पायल, बिछुआ, मेकअप के कुल सामान, और जवन जे पूजा पाठ के कुल सामान हुआ थे, अरवा, करवा। कही बहिनी, हम जानी थे कि करवा अरवा लागत है, तो एक ठी पितरी करवा ले लेबे, एक ठी माटी करवा ले लेबे। बढ़िया कुल साज बाज के सारा सामान बहिनी करवा चौथ के एक दिन पहले हम पहुँचाए देब तोहरे खिया। तो भूखी रहो, अपन पूजा पाठ किहू बढ़िया से। एक बात तो कहे के पड़े जीजी, हमार भाई तो बहुत लायकदार बा जीजी, जय रुपया कमाए कुल हमरे अम्मा का दिए थे। हमार बबुआ वही कमाता है, एक मारे हम जौन मांगी थे तौन हमार माई तुरंते खरीद के दिए थे। चला बहिनी, बढ़िया बात है, तहार नैहर बना रहे, कम से कम तुम्हें पूछत है तो सब। देखत हियो हमरे को पूछत तरे नाई ने। हाँ जीजी, ई तो हइये बा, आपन आपन नसीब हुए, आपन आपन करम किस्मत हुए। सही कहत हो बहिनी, तहार नसीब तकदीर बहिनी ठीक ही बा, हमार नाई ठीक बा, तो तकदीरिये के तो बात ही हुए। सही है छोटका, एक ठो बात कही, मनबू? कौन बात जीजी, कहा? ई कहा थी छोटका कि अब तोरे नैहरा से करवा चौथिया के कुल सर सामान तो अउबे करे। हाँ जीजी, सारा सामान आए हमरे नैहरवा से तो। को सामान जो कहा जीजी बाकी लागे, हमार माई कहे बा सब सामान हम जुटाई जुहाई के देबे, एक सामान न भूलब। देखा बहिनी, आज जब अपने दोनों दोनों देवरान जेठानी होई, तो जान ल बहिनी, बहिनी बहिनी भयन। जैसे बहिनी तहार नैहर, वैसे हमारा नैहर। हाँ जीजी, तो हइये बाटे, अब देवरान जेठान तो बहिन बहिन होबे करा थी। जैसे तहार नैहर जीजी, वैसे हमारा नैहर। यही कहते हैं बहिनी कि अपने माई से फोनवा करके कह दिए तू कि जब तोहरे ताई सामानवा खरीदे लगी है, तो वही में से बहिनी हमारा ताई एक ठो खरीद लेई है। हाँ, खरीदिए बहिनी, तो जोड़वा जोड़वा खरीद लेई है। बहिनी, जब सामानवा आ जाए, तो हम करवा चौथिया भूख लेबे। वो देखा बहिनी, अबले सोझे मुँहे बात ही ना करत रही कहियो। अब जब गर्ज परी बा, तो कहत ही बहिनी बहिनी हुई। वह तो हम सोची काहे इतना मस्का मारत ही। वो बहिनी, बूढ़ा कौनो चीज हमका दे दिए, अब इनकी ताई बहिनी ना लावे, त जवान मुँह फुलावत ही। वो देखा, भला उनका ताई ले आई, हमरे ताई लउबे ना आई की। इनके बहिनी सबर ना आई हुआ तंचो। आज कहती हैं, अपने नैहरवा से हमरे ताई मंगाई दे। हमरे नैहर वाले बहिनी हमार जिम्मेदार हैं कि हमरे पूरे घरे भर के ठेका ले हैं? का बा छोटकी, कुछ बोलत ही ना है? का बोली जीजी, हमार माई हमरे ताई कहिए ना सामान वामान को खरीद के धई लिहे बाटे, करवा वरवा कुल। ए बहिनी, तहार बाबुओ कमात है, तहार भाइयो कमात है, आ कह दे बहिनी, एक ठे हमरे ताई खरीद लिए। नहीं पहुँचाए तो हइये ना है बहिनी, और जो खरीद लेइहैं तो दो जैसा खबर पहुँचाए देइहैं। अरे जीजी, अब का बतउबे करी, पहले बतउबे ना की। और जौन है, जौन भैया बाबू हमरे कुल पगार उगार पाए रहे, माई के हमरे दिहे रहे, और माई हमरे कुल के जाए हमरे ताई सामान खरीद ली जीजी। अब पैसा कौड़ी हइये ना है, अब कैसे खरीदबे करिहे जीजी? आई ताई खरीदे कुल पैसा माई हमार ओरवाई दी, अब तोहरी ताई कैसे खरीदिहैं जीजी? चला, कौनो बात ना है बहिनी। हाँ, तो सबके नैहर बहिनी बना रहे, तो सबके नैहर से आवे कुल ढोवा सामान, तो सब भूखी पियासी रहत जा बहिनी, तो सबका हम देखिन देख बहिनी संतोष कर लेबे। हाँ, ठीक बा जीजी, हम जाई, जौन बाटे बर्तन वर्तन माज लेई। आ जीजी हो, गहुआ तो जी बढ़िया से बीनू पछोरू। हाँ, और जौने आज पछोरी के पहुँचवा दे, जौने जौन बाटे पिसाए उसाए उठे। चक्की अब जानबे करतू कितनी भीड़ हो जात है, जल्दी पीसबो ना करे अब। अब ये पिसान पिसाए के धए उठे साफ है खर्चे। तो पुड़िया उड़िया बने करवा चौथिया का। अरे बहिनी, अपन जान में हम नीके पछोरत हई। अब बहिनी ना विश्वास होए तो पछोरी ना। अरे नाही दीदी, वैसे कहत रहे, तू तो नीक के पछोरबे करत हो। भागा बहिनी, झूठे चली आई मोर के लगे। हाँ, चाहे रोवे चाहे गावे, फूंका पड़े जाए। कैसे कैसे हमार माई बाप हमें ताई बहिनी से सामान जुहाए आए, चली और खर्चा बढ़ाए दी अपने माई दादा का। चले न होता ही जुटवा जुहावे। नहीं हमरे नैहरे से आए सरसवा, हम भूखी रहब, करब पूजा पाठ, का हम सबका ठेका ले है? हाँ, नहीं तो। देखो बहिनी, गिरे दिन पर केहू केहू के हुआ ता ना है। जब बहिनी अपने घरे मनई खाए रहत है, तब दूसरे को पूछ लियत है। अब बहिनी जौने दिन भूखा रहा, ना खाए पिए रहा, वो दिन केउ ना पूछे। अब बहिनी हमरा नैहर जबर हुआ थे, हमरा तो खरीद बजाए के लाए के दिए वाला होत बहिनी, तब काहे के ऐसा कहती? ये बड़की जीजी, जीजी, वाह, वाह बहिनी। हम कहे कि मझिला जीजी का कहती रही। सुना बहिनी, ये करवा चौथी आवे वाली बाटे, तो कहती उनके माई बहिनी कुल सर सामान खरीदे बजाए हैं, तो का 2 दिन में पठाई हैं। जीजी, तू करवा चौथी भूखी रहबू अब की? नहीं बहिनी, हम ना भूखी उखी रहबे। हमरे नैहर बहिनी के कोई सर सामान लावे वाला ना है, तो का भूखी रहबे? ए, भूखी रहबे छोटकी? हाँ जीजी, सोचत तो हमहू है कि अब की हमहू उठाई लेई। अरे बहिनी, तोरे सबके नैहर जबर बा। अब बहिनी, तोरा पाँच पाँच छह छह ठी भाई हैं। पापा तोहर सरकारी नौकरिया वाला हुए बहिनी, तो भूखी न रहतू, कवन तू का टेंशन बा? हाँ जीजी, तो सही बा। हाँ, ना टेंशन बा जीजी, हमरे चार चार पाँच पाँच भाई वैसे हैं और सब कमात धमात हैं बढ़िया पैसा। तो एक के दाँव कह दी जीजी कि हमें ई सामान चाहिए बहिनी, तुरंत हमार भैया भैया लेके आई हैं। चला बहिनी, तो बहुत बढ़िया बात है। हाँ बहिनी, तो सब के नैहरे सब अच्छा बिछन भैरा, तो सब पूछी आछी जा। हमार का बहिनी, हमार तो भगवान ही जाने। चला कौनो बात ना बहिनी, तोरा सब जनी अपन भूखी रहो, अपन पूजा पाठ कियो। तोरा सबका देख के बहिनी हमहू संतोष कर लियब। ए छोटकी, जब तो सज बज के बढ़िया पूजा पाठ करे चलबे छता पे ना, तो हमहू मतलब अपन मोबाइलवा लेके चलबे। बढ़िया तोरा सबके फोटो खींचब, वीडियो बनाउब। हाँ, तू चलनी से छोटकऊ के मुँह देखू, आरती बारती उतारू, पूजा कियो, हम बढ़िया बढ़िया वीडियो बना लेब तोहरे सबके। ए बड़की जीजी, मझिला जीजी तुमसे काव काव कहत रही, हम कुल सुने ना है। लेकिन जीजी तू टेंशन ना लियो, मझिला जीजी नाय मंगाई तोहरे ताई पर नैहरे सामान, तो हम अपने नैहरे तोहरे ताई सामान मंगाउब। तू का सोचू जीजी कि तोरे नैहरे के दिए वाला ना तो तू पउबे ना करबू? तोहरे ताई अपने नैहरे से मंगाउब जीजी, और तू भूखी रहो करवा चौथी। सही कहा थई छोटकी। और का जीजी, देखा, बड़ी जेठान बड़ी बहिन समान हुआ थी। बताओ, हमरे सब भूख पियासा पूजा पाठ कर, तो अब तू ऐसे रहबो तो का हमरे सबका अच्छा लागे जीजी? बिल्कुल ना निक लागे जीजी। मोला बहिनी ते अपने अम्मा से कहबे तो का हमरे ताई सामानवा देइहैं? ए, काहे ना देइहैं जीजी? रही जा, हम तोरे सामानवा फोन लगा के बतलाई ली। हेलो माई, नमस्ते। खुश रहा बहिनी। और बतावा, हाल चाल सब बढ़िया बा? हमारी हाल चाल सब ठीक बा। हम ई कहत हई कि करवा चौथिया नचकान बा माई, अब की हमहू करवा चौथिया भूखी रहब। अच्छा, अच्छा बहिनी, करवा चौथिया भूखी रहबू अब की? हाँ, तो बहिनी भूखी रह जाओ। माई, पहली दाँव भूखा थई, कोई सामान नैहरवे के चाही, तुहिन के कुल सर सामान लइके दिए के पड़े। अरे बच्ची, काहे ना पहुँचाई देबे? यक्का हमरे इतने दुलार मान के बिटिया बा, तो भला हम सामान ना पहुँचाए पउबे? कि बहिनी, एक दिन तहार भौजी कहती रही हैं कि अम्मा हो, बिट्टी के लगा फोनवा लगाई के पूछ लिया तू कि करवा चौथिया भूखी रही हैं। आज बहिनी तू फोनवा कइ दियो। चला ठीक बा बहिनी, तू भूखी रहो, हम कुल सामान भेजवाई देबे। हम कहत रहे ना माई कि तंची जल्दी पहुँचाई देते सड़िया उड़िया लइके, ये ने ब्लाउजवा पेटीकोटवा कुल सी ले आइत, वाला लगाई ले आइत। अच्छा ठीक बा बहिनी, आज हम बाजारी जाबे और तोरे भौजी से पूछ लेब काव काव लागत है, और बहिनी कुल हम खरीद के पहुँचवाई देब। हाँ बहिनी, धनवानवा होई गवा बाटे नया तैयार, ओकर पिसान पिसाई देबे, चूरा कुटाई देबे, और चाउर बहिनी दे देबे के बोरिया नई धान के, और ये साड़ी और साया ब्लाउज, चूड़ी कंगन, और बहिनी ये मेकअप का सामान, ये पूजा पाठ का सामान, और मिठाई गट्टा चूरा ये कुल तो लागत है ना बहिनी, करौना लागत हमरे जान दुई ठू। ए माई, हम ई कहत हई ना कि जोड़े जोड़ा पहुँचाऊ कुल सामान, डबल डबल। जोड़े जोड़ा? दू दू ठी का करबे बहिनी? ए माई, अब तोसे का छुपाई, ई बात बा ना कि हमार जौन बड़की जीजी हई, उनहु करवा चौथिया भूखी रहवैया हई। उनके नैहरे से तो दिए वाला है ये ना सर सामान। कहत हन जैसे हमार नैहर वैसे उनहु का नैहर, वैसे न हुए भेज दियो माई उनहु का ताई कुल सर सामान। अरे हमार रानी, ये तनी नीक तहार सोच बा। हम तो बहिनी जनम धई के तुम्हें धन्य होई गए हई, धन्य। तू अपने बहिनी बड़ी जेठानी खरती इतना सोचत ही, हमें बहुत नीक लाग बहिनी तहार सोच देखी के। भगवान करे बहिनी तोरे देवरानी जेठानी के प्रेम ऐसे बना रहे। ठीक बा बहिनी, हम तोहरी ताई और तोहरी जेठान ताई जोड़वा जोड़वा सामान खरीद के बहिनी तोरे भैया के हाथे पठवाई देबे। अरे अम्मा, तंची जल्दी पहुँचवाए, जने वैसे ब्लाउज उलाउज सी ले आई। ठीक बहिनी, धरा फोनवा, फिर चली जाई हम बजरिया ही लागे कुल खरीद लाई। ए माई, दू दू ठी करौना लिहे, दू ठी पितरी वाला ले लिहे, दू ठी माटी वाला। अरे हाँ, हाँ बिट्टी, हम समझ गए, कुल सामानवा हम दू दू ठी लाउब। ए बच्ची, हम तो भुलाइन गए, यही दुआरवा आधा साड़ी वाला तहार भौजी बहिनी दुई साड़ी, उहे नई डिजाइन के जौन चली बा बनारसिया वाली खरीदे रही, कहत रही बिट्टी ताई खरीदे है, उनका पठवाई दिए। ठीक बा माई, सड़िया भौजी खरीद ले हैं और कुछ सामान तो खरीद ला, ओकरे बाद पठवाई दिए। अब रख माई फोनवा। चला दीदी अपने अम्मा से बताई दिए है, अब तोरे ताई कुछ सामान आई जाए। बड़ी नीक हो छोटका तू, भगवान से जेकर देवरान दिए बहिनी तोहरिन की नाई दिए। हाँ बहिनी, हमार दुख दर्द तू समझियो। ए जीजी, लाओ तू पछोरा हाली हाली, हम बीन लेब हुआँ। तो जल्दी बनाई के बानी बोन के धई देवा जाए। अकेला कबले बनाबू? अरे बहिनी, जा तू देखा, कुछ करे के होए तो कैला, हम बहिनी गहुआ पछोरी लेबे। अब काम हम कैले है जीजी, अब कुछ करे वाले के बाय ना है। चला बनवाई ली हाली हाली। अच्छा तो नाय मारत या बहिनी, ला तू बीना, फिर हम पछोरत है। अच्छा बहिनी, हमार बहिनी मझिलकी देवरनिया जवनी बा। अरे बहिनी, बड़ी न घमंडी बा। अच्छा मुझे बहिनी बात नाय करत हमरे सबसे। बोला बहिनी, इतने के बा, हमार छोटकी न देवरान बहिनी बहुत नीक बा। तो बहिनी बिना कहे हमरे ताई सामान मंगा ली अपने नैहरे से। तो बहिनी जल्दी जल्दी बीन पछोर के बहिनी चक्की पहुँचाई दिए गोहूँ वोहूँ। हाँ, पीस उठे। बहिनी, या बहिनी। अरे भैया, कब आया है? अबहीं है, अउते है अम्मा। हाँ बा हमार बहिनिया? बैठा भैया, बुलावत है हम। पा लागी अम्मा। अरे बना रहा भैया, जिया नीके रहा। और बतावा, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ अम्मा, हाल चाल सब नीके बाटे। इहे करवा चौथ के सामान अम्मा खरीद के धरे रही, तो कहीं ले जा अपने बहिनी किहाँ पहुँचाए आवा, तो उहे ला है पहुँचावे। अच्छा अच्छा, ठीक बा भैया, बुलावत है। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा, केथु ताई बलाऊ? तय कहाँ निकरी है मोटकी, तोका नाय बलायन है, दखिनाही के बलावत है। ओकर भैया आया है करवा चौथ के सामान लेके। तोहरा नैहरे से कब्बो के आवत है, केउ पुछत्तर बा तोहार? लागत बाने के भैया आया है। अरे तार भैया वैसे ना पुछत्तर है, तो का सर सामान लेके आई है? अब भागा, दखिनाही के बलाई। मझिलकी पतोहिया, का बा अम्मा? अरे दुल्हनिया, तोहर भैया आया है, तोहे ताई करवा चौथ के सामान लेके। अरे भैया, भैया प्रणाम। हाँ, खुश रहा बहिनी। ए, जाओ, जाओ, कुछ चाह पानी बनाई के लेके आ अपने भैया ताई, कि खाली हाले चाल पूछबे। अच्छा ठीक बा भैया, बैठा अम्मा से तब तू बतला, हम जाई चाहवा बनाए लाई। ए बहिनी, भाई चाहवा ना बनाओ, अब हम जात हई बड़की दीदी किहाँ, कहीं जा परे छोटकी बहिनी किहाँ दे आवा, ओकरे बाद तब बड़की बहिनी किहाँ जाया, तोहरे किहाँ होई गे, अब जाई वनहु किहाँ दे आई। ए भैया, रुका त ना, आज भियान जाया। अरे नहीं अम्मा, फिर कहियो आउब तो रुकब। अरे पतोहिया, तोरे नैहर तो एक बोरा सामान आए बा, देख तो काव काव बा। ए अम्मा, एक साड़ी तोहरी ताई आए बा, एक साड़ी साया ब्लाउज हमरी ताई आए बा, चाउर दिया है हमार माई 10 किलो, नहीं के धान के पूजा पाठ के सामान बा, मिठाई बा, गट्टा बा, लाई बा, और दू ठो करवा बा, मेकअप का सामान बा, चूड़ी कंगन बा। खोली अम्मा बोरवा, तू देखबू? अरे नाही दुल्हन, ले जाके अपने कोठी में ले जाके हाली हाली धई ले। हाँ, ना बड़की बड़की कुछ देख लेइहैं। लुकवा के धई ले। ना मोटकी ओटकी देख लेइहैं, कौन पता है का सामान गायब कर दिए। यानी कि मोटका के नैहरे तो कुछ आवत ना जिंदगी में। खाए ना केहू का। हाँ अम्मा सही कहू, ले जाई लुकवाई दे अपनी कोठरी में। हाँ, का पता देख लिए तो का सामान मांगिन न लिए। तू दियो ना मोटका का, हाँ। ये धैला, और ये करवा चौथ के दिने खोली। ए, ठीक बा अम्मा, ले जाके हम एकदम अपने टरंकवा में बंद करके धई दे, तो देखे ना पाए, झिहिरी है के। ये ले जा, बक्सा में धई दे, और ताला मार के चाबी लुकवाई दे कहूँ। आ हुआँ खड़ी हो मोटका पेड़वा के नीचे में, लुकाई के सुनत हो कि बुढ़िया काव कहती बा। जा, गोबर भर के बहावा जल्दी, सब गोरू छिछलेदर करे हैं। ई होई के टाइम पास करती हैं मोटका। का बताई बहिनी, आज हम जबर नैहरे के होई, हमरा नैहरे से केहू आवत जात होत बहिनी, तो हमरे बुढ़ाई से ताना मेहना न मारती। ए नैहरे वाले बहिनी जबर है, ओका ज्यादा मान जान करत ही। मजाल बा कि मझिला का कौनो टहल करे दिए, कहिए तो रहे दिए, तो ना करिए का। तो मोटकी कह लिए, जो का बहिनी हमका तंचो बैठी देखे बूढ़ा, जैसे कहूँ बहिनी 2 मिनट बैठी तो तैसे आई जाती। टहल नाई ना, यहाँ बैठी आराम करती हो। जाए का कह डारा, जाओ का कह डारा। हमेशा बहिनी ऐसे हमका करती रहती। अबहीं गयू नाई मोटका? इहे तो हुए हमरी जान घरा। हाँ, इहे तो होबे करे, बोलाओ बहिनी का, बहिनी सरबे करे। दीदी। अरे भैया आई गया। जीजी, ए जीजी। का बा छोटका? अरे जीजी, काहे इतना उदास हो, अब का होई गया? का बताई छोटकी, बूढ़ा जब देखा तब ताना मारा करती, कहिए तोरे नैहर से केउ पूछत तो ना आई बा, तोरे नैहर से कुछ आवत ना है, केउ नाई पूछत तू का। अब आई गए मझिला के भैया यार, ये करवा चौथ के सामान लेके। हम कहीं देखी बहिनी, का का आए बा। अब आई ताई बहिनी, बूढ़ा जवन नाई तवन हमका कही। का जीजी, यही ताई रोवती हो जीजी? रोवा ना जीजी, भगवान किया दियल बा, अंधियर नाई ना। देखा, तोहरा नैहर सामान आई गया। देखा, ये दोनों भैया आए हैं, दोनों दे ताई सामान लेके। ए जीजी, तू टेंशन ना ले, जैसे हमार छोट बहिन है, वैसे तू हमार बड़ी बहिन है। आज से तिउ तिउहारी चाहे जौन लाउब, दोनों जनी ताई बराबर लेके आउब। आज के बाद ई ना कहू दीदी कि तोहरे के हइये नाई ने। सबके आशीर्वाद से इतना हमरे सब कमाइत है कि तिउ तिउहारी लाए के दे सकीत तोहरे सबका। जानिउ दीदी। अरे हमार भैया जुग जुग जियत जा, तोहरे सब जुग जुग जियत जा। एतना एतना सामान आए बा इनके सबके नैहरे से। देखा जुल्फा, हमरे दुनो पतोहन किहाँ से केतना केतना सामान आए बा। दू दू बोरिया बुचुक बुचुक आए बा, और से दू दू डाला सामान आए बा। ओ देखा, गड्डी का गड्डी रुपया पावत यहाँ दुनो मिला। हर भाई का दिया है, हमका 10 रुपया हाथ में नाहीं धरे कि ला बुढ़िया के बिदैया दे के चला जाई। ए भैया, खड़ा काहे यहाँ दुनो जने? चला बैठा, पानी दाना करा, अपन भियान जाया। ए हमार मोटकी पतोहिया, तोहर भैया आया है, चल कुछ पकौड़ी उकौड़ी छान बढ़िया। आ खवावा अपने भैया के, सेवा सुभीत करा। ऐसे झोरे झान नाई निक लागत जब भाई वाई आवत है तब। ओ देखा बहिनी, अरे मोरी मैया रे, बुढ़ंचा का देखा, जौनी ओर बहिनी ज्यादा माल पानी देखी वही ओर लुढ़की गई। ए बहिनी, हम नीक रहे, अब मोटकी पतोहिया नीक होई गई।